छोटकना, ए छोटकना, हम तो कही थी हमार छोटकना भइवा बिल्कुल कलिकान क्या, दिनों रात वहीं सोई, दिनों रात वहीं सोई मैं यहाँ। कहूँ कह दे कि भइया हो, तई लइ जाओ एक खेप गोबर भाया खेतम, त या ऐसे कह के देखाए के भागत ही हैं। कहत हैं, भइया हो, हम तो पढ़े लिखे न, ई करबे, ऊ करबे। छोटकना रे, ए छोटकना। का हुआ? का करत हो? कई बजे तक हियाँ मरद मिटत हो घर में? कई बजे तक सोइबे तैं, हाँ? मने तोका के खेतवा कहिया के जाई, कौन किनारा, पस गोरू या खेत गोबर ले जाते बहाए होते तो का हो जात, हाँ? गोबर फेंक जाई? तब और का? मने तला था पढ़ लिख के हम गोबर जाई फेंकी। मने तब पढ़ लिख लियो तो गोबर ना बहाइबो, गुह बहाइबो, का बहाइबो, बताओ, हाँ? ये कैसे पढ़े ना है? गोबर फेंके की चली गन्ना गोड़ी गोबर फेंकी। हम फेंक ना पाइबे गोबर ओबर। ठीक है? अरे तमाम पढ़े लिखे लोग अपने घर के काम करत हैं, तू कहूँ के हुआ मनकापुर के राजा साहेब हो, आई है बड़की। तमाम जने करत होइहैं, हाँ। हम ना कइ पाइबे। ना करबे? 2:30, 2-2 बजे राती में यहाँ हाँ। बैठ बैठ के पढ़ेन है, आँखी में तेल डाल डाल। आँखी में तेल डाल डाल पढ़िन, आँखी में तेल डाल डाल। कबो सेकंड डिवीजन का, यह थर्ड डिवीजन आई है, आँखी में तेल डाल डाल पढ़िन। तू पढ़ लियो तो कमो ही ना करबो, तो खाना ना खाओ और का, जाओ। सारा काहे ना खाना? चुपचाप तू घर के काम चलो सारा करो। चलो बताइए, हम अकेले ना मार पाइबे हो, समझो? और नहीं जाके हुआँ झूले हर बार, झूले ला बने घूमो, बड़की आई है। करे को करो, ना करे को बेच दो पशु गोरू। हम बेच दी? हाँ। बेच दी? बेच दी। अरे भर भर के जौन थरिवा भर भर के दूधवा दहवा में लीवा, मैं कहता हूँ, वह हमें चाही। बेईमान के रे नहीं के, खाए के बाजी कह दियो तो थरिया में सांस ना रही। तब सजउआ हेरत हैं, दुधवा हेरत हैं, दहवा हेरत हैं, झामर मारत हैं, आवत हैं हुआँ, फूल के चलत हैं, आवत हैं। खाए के बाजी तो गप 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 खाए रहती हो, और करे के बाजी दबकत हो, खाए के बाजी लपको, करे के बाजी दबको, बड़की बड़ी घूमत हो। जाओ हुआँ रमेश, तुम्हें भैया से नहीं पूछ लो, सबे काम करते हैं कि नहीं करते हैं? अब बेईमान के रे नहीं कहे, काम न करिए, ई न करिए, खाए पिए में कर दो, थरिया में सांस न रही, दाल, भात, पूरी, सब्जी, रोटी, वो करिए, ओकरे बाद मैं कहीं, भैया हो, हमार तो काम करे में मन नहीं कहते। पढ़े लिख लिए तो ये गवर्नर बन गई है वहीं, न नौकरी, न चाकरी लागी इनके, तुमका हम हूँ घर कुरिया छोड़ के चला जा, तू मरियो यहीं। मरियो। क्या दिन भर काम, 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 कौन काम कर लिए हम जाए इनके? का बा संदीप भैया? अरे भैया, हमरे दिमाग हमारा खराब किया रहता है हमेशा। का गोबर फेंको, गन्ना गोड़ो। अरे तू यही खंती पढ़े लिख के होशियार भया अब बा। ना पढ़े ना, यही खंती पढ़े ना। गन्ना हो जाए गोड़ी, इनके गोबर फेंकी। अरे तू गन्ना गोड़े लायक हो? अरे जवन काम हो घर के हमें करे जाओ, भैंस हटाओ, पानी पियाओ, हियाँ बांधो, हुआँ बांधो, अपना तो ले ले मोटरसाइकिल खाली घूमिए जाए जाए। अपना तो थपिया थपिया कमात है, और अपन देखत है। हाँ भैया। अब कहा था तू यहाँ कुल करबो? यही खातिर पढ़े लिखे ना अतना अतना हम। अरे जाओ तू हो चूतिया, चला जाओ परदेस, कहूँ कमाओ खाओ, अब बढ़िया से रहो, वर्ड बाय वर्ड। अरे दुनिया के लंझम बजबो तो बर्बाद होइ जाबो। बर्बाद होइ गए तो होइ गए यार, ये करे ही कोई चाहे दुनिया के बोली और ताना सुनबो तू। लागत अब जाही के पड़ी। हाँ। अब प्रिंस भैया जहिया जाए, उतनी सत्य चला जाए परदेस। हाँ, तो कहूँ परदेस जाओ, हुआँ वहाँ पीओपी घोटो। हाँ, वह देखो, थप्पे थप्पे छापे हैं। पीओपी में ना जाए यार। है भैया हमें। पीओपी में ना जाए यार, कुल बेईमान होते, कभी भी है नहीं, हाजिरी हाजिरी काट देते हैं यार। यहाँ से कहा था 300 रुपया, 400 रुपया दिए भाई, और जब हिसाब करे को तब 200 रुपया और का भाई, जो नौकरिया का रहो लागे वाला सफाई कर्मी हम। बस देखी थे अब कि वो तो बस आवे वाला है। फरमवा डाले रहा। फरमवा डाले ना, अगर होइ जाई तो रहबे, ना होइ जाई तो जाबे और का। हाँ, तो हियाँ रह के बर्बाद होइ जाबो, तू यहाँ बताई था ना। भैया हमारे लिए बहुत खैसी है भैया। देखत हो, दिया नाहीं रही गा। हाँ, तो भाई, बुराई तो काम करबे की होती। कराए कराए पूरा एकदम दिया हमार गला के धई दी। हाँ। अरे गोबरे बहु आवत है। हाँ। गोबरे घर का सब का इन्हें लोग का, का तू बलाए, ऊ बड़की ऊ बने घूमत हो? का करत हो? का खैसियन? कौन चीज तोका फांसी चढ़ा देते हैं? ई बताओ भैया, ई बेईमान जब घर के काम न करी, कोयर पानी दुआरा मुहारा कोनो काम न करी, तब ई का करी? दाना, दिनों रात हुआँ बाजा बजाइबो, बाजा बजाए तो हाथ चली कि हुआँ पकड़ के का लेबो? तू कौन चीज झूलबो? हाँ? जब तुका हटके हटके दिनों रात खाए पिए तो आगे रहत हूँ, खाए पिए बाजी लपको, करे बाजी दबको, बड़की आई है। कहा थे खाए नहीं पाए, झुराए के देहिया, यहाँ बतावत है। के झुराएगा? का कहा थे कुछ झुराए के देहिया, यहाँ? झुराए गए, रोजे तू रद्दा चढ़ा था, झुराए गई हैं, बड़की आई हैं। आपन कपड़ा छाटी, हाँ, अपने मेहरारू कपड़ा छाटी, हम ही छाटी कपड़ा चली। का ये तो गलत काम है मेहरारू। रमेश भैया, हम एक बेईमान का कही थे भैया रे, चार अक्षर ते पढ़े लिखे हैं, घर के काम में हाथ बटाओ, काल तो नौकरी लाग जाई, शादी ब्याह हो जाई, तभी कहते भैया, तू तो अकेले कमाए कमाए के उ धरे लेतो थपिए थपिया, अकेले गांजे लेतो। बताओ हम केतना परदेस रहत है, जो केतना कमाए गांज लेते भैया, मेहरारू लड़के लेके सब हम परदेस रहित है। हाँ, तो केतना पैसा बचा लीत है, बताओ का बेईमान का, ना? तेरी पढ़ लिख के भी सब करी गोबर फेंकी। अरे कुछ तो कर रही। काहे पढ़ लिख के गोबर ना फेंक, ते पढ़ लिख के गू फेंक, फेंक बे गू, फेंक, जाए के यहाँ। नालायक के रे नहीं कहे। अरे वहाँ जो सफाई कर्मियन डाले हो, हम तो भाई कुल करे पड़ी। तो पैसा ना मिलियो महान। अरे तब, अरे भैया, घर ही कमाओ करब, कौनो वो है पैसा वाली बात। पैसा दे करब, घर कमाओ। तुहैं बेटा एका जान लियो, एक दिन तुहका कोई नोने बराबर ना पूछी, नोने बराबर कहो पूछ लिए कोई, तुहका कोई पकड़ाई दिए ना 10-20 रुपया तो तू कहे हमें। अरे, 1 रुपया ऐसे रहबो तो बियाह सदिया ना होई। अरे कोई आई बर देखो, बस ऐसे कही दे गाँव वाले कि वैसे लोग क्या का बिटिया लाई बोल, जब इनके बियाह कर दे, इनके बियाह कर दे। हाँ। तब भाग, ना लग जा, घर में हुआ, भाग, जा, वहाँ न सुओ, आ हुआ रह के बचे, बचाओ जेके। यतना कलकान के दी रमेश भैया, यतना बताए थे भैया कि हमार कलकान के दी बाबू ई, कि यका हम नालायक का समझाओ, समझाओ, हारा जाए थे। जान तो का कहते हैं? का? कहते हैं, सभे पढ़े लिखे हैं, सभे परदेस कमाते हैं, सभे शान बनाए का होते हैं, कपड़ा महंगा महंगा पहनते हैं, हमहू पहिर के चलबे। अरे तोहर पढ़े लिखे का अच्छा रहे, पहिले भैया शुरू में यहाँ जब दुख करबो, हाँ, हाँ। तब तो बदियम सुख मिली। तब वो तो है ही है अब जब भैया। पहिले सुखा काटे रहबो तो सारी जिंदगी बुलुर बुलुर रहिबो, यहाँ वहाँ चलबो, पकड़ के झूली है, अब का करिए? गौवा वाले के सतवा टारा घूमत है ना, उन्हें कुल भड़काए। अरे यार, है एक मिला चापर कर हमरे गाँव में, बिल्कुल एका बर्बाद कर दी। हाय भैया, कुछ काम न करो, हाय परदेस, हाय परदेस, परदेस जाए पर सोचे फ्री में हो जाए, जे परदेसवा कमाते, तेकरे मूड़े के बाल घिस जात है, जाके हुआँ झूले परदेसवा में पाई गई हैं। कुछ सिखाए पढ़ाए तू मोटरसाइकिल ले दिया हुआ है, अब वही मोटरसाइकिल धू धू करा करत है जहाँ हुआ। अरे, तीन तीन, चार चार मनई बैठा देखो, पेट्रोल भाव, हम कहते झाड़े फिरे जाए खोते तो मोटरसाइकिल लेके ही नालायक जाते हैं हमारे भाई। एक का बताई हम? हाँ भैया, गलतियाँ होके तो है ही है। अब मोटरसाइकिल ना ले जाए तो कौन झड़वा ना उतरी, ना फिर पाई है। हाँ। लेकिन अब शान सीखी हुई ना कि लोग देखिए तो का कहिए कि राजा बाबू आए हुए मोटरसाइकिल झाड़े पे। चलो भैया, तुम लोग चलो, चला जाए गोला पर, अब ओकरे नालायक के कहे ना पारो। चलो भैया, कहा माने ना, वो चौथिया, समझो? बेवकूफ के नहीं, कहीं घर के वो बनाए घूमत हैं। बदनाम हुआ हे भौजी तेरे लिए, मैं तो बदनाम हुआ हे भौजी तेरे लिए। भैया, ऐसा ही बहुत फूला घूमत हो। का बताई दोस्त, ऐसा ही तो दिने मन नीक चलत है। ऐसा ही भौजाई खातिर सेवा पावत हो। तो का करी भैया, भौजी तो पैबे करब सेवा। भैया तहार पेलंतुस कही रहे हैं। भैया एकदम चूतिया हमरे। हाँ। ठीक है, जाए जाए दूसरे के मेहरा ताकत है अपना और लगे हैं दूसरे के यहाँ। हाँ। और जाए जाए ओकरे का नाम ओकरे पृथ्वी पलनवा, हाँ। ओकरे मेहरो जाई जाई भैया मोटरसाइकिल बैठा बैठा घुमई है, हाँ। बाजारी के ले जाई है, तो कहे, "और हो, का हाल है?" तब तकिए हमरे ऊपर। तब वही कहूँ अब्बे उते वही है, वही है। रात बिरात बहुत मांगत हो। अब ये बता, तू बताओ भैया, अपने भौजी समझाई थे राती में यहाँ कि भौजी खाना दे दो, पानी दे दो, तब कहते, "तो रतिया में का करे जाती रे उनके लगा?" यार, राती में खाना ना मांगी तब का करी बताओ हम? हाँ। अब खाना ना मांगी तो का करी? अरे भैया, अगर चूतिया मार दे, पम फूल जाए, कहूँ बोले बोले हम तो। हाँ। हाँ, जान लो। अब ये मैं जानत नहीं है।